बतावा था खाली होइ गया है। देखते नहीं माँ, पूरी दुकान एकदम खाली होइ गया है। चाय बनावत बनावत थक जात ही, माल दुकानी में नहीं है, माल भरावे का है। अब करी त करी, का करी? समोसा तैयार होइ गया है, चाय बन गया है। बाबा, ये तू समोसा के क्या लगा देता? पहले के उधार खाए हा, पहले ओका चुकता करा, फिर ओकरे बाद उ बाकी मांगा। एका खाए हा, ओका कब देबे? भैया समोसा दे दे, चाय दे दे। अरे यार, लइ ले, बता दे, नहीं तो पैसा ले भाग जा तू। लइ ले, पहले लाओ, तू भी चाहिए, चाहिए ना, समोसा दे, चाहिए। अब भाई, यह चाहिए पतिलुआ तोहरे ऊपर बहाउब ना भाई, तोका चाय समोसा खवाउब। अरे यार, लइ ले, बतावत है, ध्यान दे दे, खाता में लिख ले, बतावत है, मैं खतो चलत है। इतना खाए ले हा, इतना पी ले हा, जितना तो तू बैंक में पैसा न रखत होबे, उतना तो हमरे लगे होइ गया है तो। समझ में आए? का समझ में आए? चलो ना देबे तो जात है और का। हाँ, तो ओका पहले बाकी वाला चुकता करा, फिर ओकरे बाद में मांगे। यार, मैं कितना आवे यार, तू जौन बतावत है। तोहार 19,999 रुपया होइ गया है, 1 रुपया कम है 20,000 में। तो आज खवा दे यार, लइ ले ना यार। नाही, पहले पिछला क्लियर करा, फिर ओकरे बाद खाया। ऐसे हम तो देखा था, हमार दुकान खाली करा द्या सबको। दुकान खाली होइ जाता है? अरे, दुकान खाली नहीं जात क्या है? अरे यार, हमरे वजह बतावा था खाली होइ गया है। देखते नहीं माँ, पूरी दुकान एकदम खाली होइ गया है। तोरे खान 20 जने आइए, 20 जने खाता चलता है और 20 जने दे दिए तो हमारा दुकान एकदम लकालक चकाचक होइ जाए। चला लइ ले यार, जब पैसा वैसा कमाए ला। आज हमका लागत तोरे सब घरे हमका तगादा करे आवे पड़े। तोहार बाप महतारी सब जनिए ना, तबे तोका सब ध्यान में आए, बाकी काहे बिना खाई थे। चलो ना देबे, जात ही भाई। हाँ जा, बाकी अब जिन मांगे आवा करे। चाहिए पियाए दे यार का। चाहिए जात आ, चाहिए पिए आए हैं भाई, चाहिए पियाउब इनका हम। ये देखा था, दूधे के पैसा चुक गया है, नमकीन चुक गया है, सब चुक गया है। एका नहीं दिखाता है सबका। बंद करा था, आज चलते ही तगादा पर। आज बंद करके चलते ही दुकान, आज चलते ही तगादा ले। और भाई आज बताई थे आज हम सबका। आज हम थक गए ही, आज दुकान बंद करके आज सबके घरे आज तगादा करे जात है। सब खाए खाए घूमत आ हो, हमार माल खतम कर दे हैं। और हम तो थक गए ही, मालो भरावे बिना पैसा नहीं बचा है। आज इनके महतारी बाप के लगे, सबके लगे जाए के आज सबके हुरमत उतरवा देब। जौन आवत है नहीं है, अपने बाप माल समझे हैं, वो सबके खा ले निकल ले। कल लागत मंगरू घर आई है यार। चली तो बताई, आज मंगरू टंगरू हरे मारे हैं, हमार खा खा दुकान खाली कर दे हैं। और का बताई हम, अब आज यहाँ बहुत रंज लगी। आज मंगरू हम आज टंगरू बना देते, रुक जा, चलते ही देखे थे। कसो भगेलू, ए भगेलू। के है यार, हम नींद हमार खराब कर दे यार। चलिए देखिए तो। हमका लागत है यार, सेठवा आए है का? अरे यार, सेठवा आए बा यार, का बताई हम। चलते ही लड़की के आवाज में एका चूतिया बनाए। भैया, है ना, कतौ गा हम। चला ठीक है, आवत कह दो पापा के हमारे दुकान के पैसा पहुंचा देंगे। ठीक है, कह देबे। कसो भैया दाढ़ी? दाढ़ी नहीं ना कहा, दाढ़ी दाढ़ी लगाए है। अरे कहा तई हमरे दुकनिया बाकी खाए रहन, वही बिना आए है। आज बहुत गुस्सा में है, आज हमका पैसा चाहिए। अच्छा, तो भगवती गाड़ू तुरंत बताई तो दुकनिया देत हमसे पूछे, ये दाढ़ी घेरे आया। तो खा ले यहाँ, जब दुकनिया पाई है तबे तो आज गरमात का है तो। हाँ, तो दाढ़ी मिली है तो नहीं के बोले, यहाँ न घरे दाढ़ी वाढ़ी नहीं है, समझे? तो कहाँ बाटेन? खेते बारी गए होइए, कतम कर बताए नहीं है। चला ठीक है, जाते खेतवा में मिल लेते हैं। अब भाई बताई थे। का बताओ? का बताई, इतनी इतनी रुपया हम डाल के पछतात ही, इनका सब एक बाकी खवा खवा के। हम मांगत मांगत थक जात ही, लेकिन केहू देवइया नहीं है हमार पैसा। अरे इतने इतने रुपया होइ गया है भगवान, एक जैसन हमका लागत दढ़िया बाढ़ी है, वैसन पैसो हम चोरा चोरा रखत है यार। का बताई, चलत ही देखी तो बताई। कसो भैया दाढ़ी? अरे सेठ। हाँ, जय राम, जय राम। कहत ही भाई, पैसवा दे दे दुकनिया में यार, माल भरे का है यार। तू भरते नहीं माल उल का, हमरे लगे का माल मिले? अरे यार, माल मतलब पैसवा दे यार, तब तो भरब। अरे तोहार पैसवा सेठ कतो जाए ना, हम दे देब पैसा। का कतो न जाए यार, तू वह बात करता है, कतो न जाए, कतो न जाए, इतना इतना दिन से खा खा बैठा है सब, तू कब देबे? यार पैसवा यार सेठ तोहार हम कहाँ खा लीन? नहीं, आज हम बिना ले पैसा जाब नहीं यहाँ से। अरे सेठ आवत जात रही। सेठ, सेठ होत नहीं, पैसा लावा बस, मंगावा। तो का माई कहीं का औकात है, खेते में कहाँ है? अरे खेते में देखत तो काम करत ही, का करी? हाँ, पैसा लावा बस। अरे सेठ, तू यार इतना बड़वार सेठ होइ के हमरे लगे आया है। अरे यार, बड़वार है तो हमरो तो लड़का बच्चा है भैया। तो लड़का बच्चा हम का करी तोरे यहाँ, अपन तू खियावा पियावा। तो का तोहरे बिना कमा के धरी का है? अरे सेठ यार, 10-5 रुपये बरे इतना। 10-5 रुपया? एगो लखा कितना है ये? देखा, 15,006 रुपया है। अरे अबकी आउब तो 15,000 से 16,000 होइ जाए, दे दे पूरा। अबे यार, अबे ई देवइया नहीं तो 16,000 पूरा करे के लखा था। केहू का आज का पूछ ले, अरी बगल केहू का हम खाए ना है पैसा। नहीं भा, तू हमार पैसा दे, नहीं चला हमरे खेते में काम करा। अरे सेठ, अपने न खेते से हम परेशान है, तोरे खेते में का करब? तो लावा फिर पैसवा, और का बताई हम। अरे पैसवा तोहार कतो भाग ही ना जाए। कहाँ है वो पैसवा आए तो भागे थे ये ना। अरे जब तक रहबे कौनो दिक्कत ना होए, दे देब तोहार पैसवा हम। नहीं भा, पैसवा दे दे, हम जाई इज्जत से घरे। अरे सेठ तू यार, जहाँ करोड़न का मालिक होई तू हमरे लगे 10-5 हजार रुपये बरे आया सेठ। अरे यार, दाढ़ी ऐसन कर ब्या हो। अरे यार, 10,000 रुपये तोरे हाथे के मैल या रोज कमाबे उतना यार। मैल हो तो रोज छोड़ा छोड़ा दम इकट्ठे करी थे यार। अरे यार सेठ यार, 10,000 है, कितना बताया? 16,000 में 5 रुपये कम ही है। अरे वह वो 5 रुपये का वो मिट्टी गोली ले ले, 16,000 होइ जे, पूरा होइ जे बराबर एकदम। अरे यार, कहाँ फंस गया ही हम, कौने कौने लौंडन के चक्कर में यार। अरे इतना जिन का खा, तोहार धंधा इतना बढ़िया चल, करोड़न का मालिक आ सेठ, 10-15 हजार रुपये बरे तू हियाँ घर चल। देखा था चप्पल खियाई जाता है और निकलत रहे तो सबको मारे के मूड में आए। अरे यार सेठ, ऐसा जिन करा, पैसवा दे देबे, एक पाई चुकता कई देब तोहार। पिछली दाएं जब चीनी ला रहे हो, मैं चिमटी मरी रही तोरे के। अरे यार, चिमटी नहीं बतौबे, घोड़ा मरा रहा है। और का? तू ऐसन बात करता है। अच्छा, ये बताओ, कब देबे फिर हम चले? अरे, दे देब, आवे दे तारीख, ये 31-32 तारीख तक अगले महीने में दे देब। 31-32? और का, अब का करी, अब ये महीना में ना हो पावत है ना। 31-32 तारीख, ये कहाँ आवत भैया? चूतिया बनावे वाला धंधा कैले है का दाढ़ी? ई दढ़िया देखत है? अरे सेठ, अब का करी, अब दे देब तो एक एक पाई चुकता कई देब हम। चला ठीक है, चलत ही, लेकिन ध्यान रखे। हाँ, हाँ, ध्यान रहे एकदम। नहीं फिर जनता है हमका। ध्यान हम का, तू रख्या ध्यान। गुड़ी में से माछी निकाल के खाई जनता है। हाँ, वह ध्यान रखे अपने पैसा के, हम एक एक पाई चुकता कई देब तोहार। अपने पैसा के? अरे मतलब हिसाब करे रहे, हाँ? हाँ, ठीक है, चलत ही फिर। देखा तोरे सेठान के फोन आवत है का? सेठान के नहीं हो, हमरे जहाँ से मलवा लाई तो ओकर आटा है। अच्छा, अच्छा, जा हाँ। करवा ले माल। हाँ, चलत ही। ठीक है, भराए रहे, अबे, अबे गुड़ो ले का है। चला, ठीक है, आया। ठीक है, ठीक है। 10-15 हजार रुपये बड़े खेते में चला गया।